हे काका, हे काका, काका हो। ये सेठवा बड़ा परेशान दिखा हे काका, सुना। हाँ। बात यह है ना, हाँ। आपन पटीदरवा जौन बा, हाँ। उ सरवा थार बुक कइ दिहे बा। का बात करे यार? हाँ काका। नहीं यार। जौन कही काका, थार बुक, हमका कागज दिखाए भाई। अरे यार, उ यार, उ चड्ढी खरीदे, ओकरे पैसा ना बतावत है यार, नशा उशा ना करे रहे कोनो। नहीं काका, सुना, पैसा ओकरे आई बा कतौ से। कैसे यार? हम बतावत है, जौन हाँ। किरपाल के लड़कवा बाटे ने, हाँ। हमसे बतावत रहा। अच्छा। उ सार ड्रीम इलेवन टीम लगावत रहा। अच्छा। लागत बा काका, वहीं पैसा के पेले बा। ई बतावा का, जौन बुक करे है गड़िया, हाँ। का 1 लाख रुपयन देहे होए? हाँ काका, बतिया सही कहा था, एक आध लाख रुपया लागई होए ओमा। ड्रीम इलेवन पैसा पाए बा ना? हाँ, हाँ। रहा, हमरे पास ओकर नंबर है। केकर नंबर? अरे वही साइबर क्राइम वाले के। नहीं। चपवाई दे बेटवा, तू ऐसे देखत रहा। ओकरे बाद जौन है, जौन लड्डू बांटा था ना, हाँ। तोहार बाप ही है, टेंशन ना ले है। हाँ, और सारे के जौन है 1 लाख रुपया हो जाए। बहुत बढ़िया और काका। जौन है थरिये वही धरी के धरी रह जाए। धन हो काका। तू चला सारे के जब लगे नमक छिड़का जाए। बिल्कुल काका, सही कहा तू। ड्रीम इलेवन पाए है ना, हाँ, हाँ। साइबर क्राइम वाले के नंबर हमें धई के चपवाऊ ना, खतवा हो जाए सीज। हाँ, काका, लगावा, लगावा, लगावा। रुक जा। काका, लगावा तो। हेलो। शाबाश बेटा। अरे साहेब, जौन आए, जिने ड्रीम इलेवन में रुपये पेले हैं, ओकरे बाद जौन कइयो अवैध खाता उनकर चलत है और दुई नंबर काम करत है नो। जानता है? और उनकर जौन है, हाँ, खाता नंबर हम आप लगे भेज देब। आ तुरते जौन है साहेब आया, कुछ हमहू दे देब तोहका, लेकिन ओकर पैसा वही खाता में खाली दिखाए के चाही। और खाली देख के छाती पीट पीट रोई। हाँ, हाँ, बस, बस, बस। पैसा तोहका साहेब अबहीं हम बेटवा, एकर खाता नंबर ले ले और पैसा भेज दे। कह दे, उ भेज दे, बार कोडवा भेज दे। बार कोडवा भेज, हाँ, ई नंबर भेज दे, बार कोडवा। हाँ, ठीक बा। पैसा मैनेजर साहेब तुरंत भेजवावत ही, और ओकर सारे के जान ला, पैसा मिले के ना चाही, खाली वही पासबुक में दिखाई बस। हाँ, हाँ, बस, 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 मैनेजर। अरे, थार लेवाई थे उनका। देखे बेटवा, उनका थार लेवाई थे। तोरे कहाँ तक पहुँचा है? उनका जान ला, 14-15 लाख की थार आवत है। अरे सरवा, जौन 1 लाख रुपया देहे है ने, बस, बस। हो गए। मिले। हाँ, चला, आज मजा ले लिया। मजा आए, चला। हाँ।